या देखो, हमार जान यहाँ बैठी ही, अरे ना पूरा घर हेरी था। हे जी, हम तुहाँ पूरा घर हेर डालन, आ तू यहाँ बैठी ही। हाँ जी, बोलो, का हुआ है? कौन काम आए पड़ा, जोन हमें तो इतना हेरत है? का हुआ, बताओ? काम त कुछ ना है करेजा, बस तुहें हम ऐसे हेरत रहन, बस तुहें हम जी भर के देख लियई, हाँ, कि कुल अरमान हमार पूरे होइ जाए। हाँ, झूठे झूठे ना बोलो, बहुत होइ गया। अब हमार बियाह एक्को महीना नाई भा, आ तू हमें छोड़ के जात हो। जाओ, तू बहुत झूठ बोले लो। कहत रहे अबही नाई जाबे। इतना कौन आफत तोहर आन पड़ा कि तुम्हें यही लागे जाए के पड़ी? बताओ, मने कि अपने नई नवेली दुल्हन का छोड़ के जाता है? तू बता पहले, जौन तू हमें छोड़ के जाता है। यही नाते हम गुस्सा कहीं बैठी हैं। तो हम जानते हैं हमार करेजा कि तू हमसे गुस्सान हयू, लेकिन हमहू वही तोहार जानू, तुम्हें बिना मनाए हम छोड़ब नाई। और ई बताओ, अगर हम नाई जाब कमाए तो कैसे घर खर्चा चली? तू ही बताओ। हमार ऐसा नौकरी है कि हम नाई समय से पहुँचब तो हमें जॉब से हमें निकाल दिहैं, तो अब हमरे रुपया पैसा घट जाए तो हम कैसे जाब खर्चा पानी मांगे? बताओ, चाचा चाची से मांगब का, भैया चाचा दे दो हमें मेहरारू के लिपस्टिक घटा है? हाँ, तू ही बताओ। बस इहे कुल मजबूरी हुए जौन हमें जाए पड़त है, नहीं तो हम जाते नाई। तो हमहू के लाई चला ना अपने साथवा, अपने साथे लाई चला, हमहू तारे साथे साथे रहबे। कौन ऊ रही अपन, हमरे दोनों जने रहा जाई। या हमारी जान, ले जाए तो हम बहुत सोचित है, लेकिन और भी तो कुछ आगे सोचे के पड़त है। नई नवेली है, चाचा चाची हैं, बाप महतारी हमार मर गए, तब से चाचा चाची हमार भार उठाए हैं, नीक बेकार वनही सब देखत है। अब तुम्हें हम लेके चला जाई, और वहू नाई कौनो बर व्यवस्था है। अब चाचो चाची का सोचिहैं, देखो, महीनों खाड़ खती अपने दुल्हनिया के हमरे सबके लगा नाई छोड़िस। तो बूढ़ बुजुर्ग हैं, दोनों जने महतारी बाप के समान हैं, तो अपन थोड़ा कुछ दिन वनहू सबके साथे रह लेती हूँ। तो अगली बार हम जब आए तो तुम्हें अपने साथे लिया ले जाब। हाँ, यहाँ ज्यादा दिन छोड़ब नाई तुम्हें, तू चिंता ना करो। बस ये 2-4 महीना जौन कष्ट है तौन कष्ट है, फिर कष्ट कटि जाई, हमरे सब दोनों जने साथे रहा जाई परदेस में, ठीक है? रोओ ना हमार करेजा, हमार दिला टूटी जात बाटे, से तुम्हें देखत हई, रोवत हई, तो सही में हमार दीदा तनको हमार जीव मन लगता ही नाई है। मन ये कहत है, "नाई जाबे, हमार मेहरारू रोवत ही, हम नाई जाबे।" करेजा हो, तो ऐसे एक बार रिक्वेस्ट है कि सिर्फ खुश रहो, खुश रहबो तो हम जाए पाई, हमार करेजवा मजबूत रही तब, नहीं तो हमहू रोवत रोवत जाब, का फायदा रही? हमार मनो नाई लागी वहाँ कमाए धमाए में, तो कौन फायदा रही जाए ना जाए। ये हमार रानी, ऐसा ना करो, जब तू खुश रहबो तो हमहू खुश रहब, तोहरे खुशी में ही हमार खुशी है, हमार रानी, तोहरे खुशी में हमार खुशी है। पक्का ना? तू अगली बार आइबा तो हमें लइके चलबा, वचन दिया हमें। हाँ, वचन दी था कि अगली बार आए तो तुम्हें हम जरूर लेके अपने साथे चलब, या नाई छोड़ब। बस गाँव मोहल्ला समाज ना कुछ कहे, बस यही नाते हम तुम्हें छोड़ के जाइत है। और फिर नई नवेली है, और वहाँ व्यवस्था कइ लेब, तब दी जाबे अपन, तब वहीं ठाट से अपन रहा जाई आराम से अगली बार, ठीक है? आ तब दी अब खुश रहो, का करे का है, हम जल्दी आई तुम्हें लेके चलब यहाँ से। तू रोओ गाओ ना, हमें अच्छा नाई लागत है। पहले हंस के दिखाओ, पहले खुश हो, तब हमार मन लागी, ना तो हमार मन नाई लागी। अच्छा ठीक है, जब कहा थे तो हंसती तो है। अच्छा, ई बताओ, हमार कपड़ा उपड़ा कुल धई उठाई दियो कि नाई? नाई तो लेट हो जाई, रात के 8 बजे के ट्रेनवा है, छूट जाई तो फिर टिकट उकट कटावे परी, दिक्कत हो जाई, तो धरा उठावा बा कुल सर सामान। हाँ जी, कुल धई उठाई दिया हन रोवत रोवत, ओकरे बाद में कुल चीज बनाए दिया हन ट्रेन में रास्ता में खाए खातिर, चूरा मूरा और ठोकवा ओकवा कुल बनाए दिया हन, हर चीज धई दिया हन, कुल व्यवस्था टाइट कर दिया हन तोहार। बस तू खावा करे और हमें याद करा करे, भुलायो ना, बताई देत है परदेस जाए के। हाँ, नाई जाए के हमें भुलाए जाई। तुहें तो हम सात जिंदगी में नाई भुलाब, ई जन्म में का हर जन्म में तुहें हम याद रखब हमार करेजा। और एक ठो और बात, हम तोहरे खातिर कुछ गिफ्ट लाई ही। गिफ्ट? हाँ, बस इहे जाने कि हमरे महतारी बाप के आखिरी निशानी और उनके आशीर्वाद हुए। जब हमार महतारी बाप यह दुनिया से जात रहिन, तो हमें दे के गए रहिन कि हमरे पतोह के दे दियो आशीर्वाद के तौर पे। हमरे सब तो रहब नाई, तो ये गिफ्ट ये रही जौन हमरे पतोह का हमेशा साथ देई। कौन गिफ्ट हुए? देखी तो हमहू तनी। हमरे सास ससुर हमें कति का दे के गए हैं? हाँ, कितना सुंदर कंगन, इतना सुंदर कंगन तो हम कब्बो नाई देखेन, कब्बो नाई। बहुत सुंदर है जी, बहुत सुंदर। ना सुंदर, जैसे तू सुंदर है, चांद का टुकड़ा है, ऐसे कंगनवा सुंदर बाटे। बस एका अपने पास हमेशा संभाल के रखेउ, अपने से कब्बो दूर ना जाए दिहो। ये हमरे बाप महतारी का आखिरी निशानी है, उनका आशीर्वाद हुए। तो बताई दी, एका बहुत अच्छे से संभाल के रखेउ। ये अब तहार जिम्मेदारी हुए, तहार। ठीक है जी, ई जिम्मेदारी हम आखिरी सांस तक निभाइब, अपने से दूर हम एका कब्बो नाई जाए दियब। ई हमरे सास ससुर, मतलब हमरे बाप महतारी के आखिरी निशानी, उनके आशीर्वाद हमेशा अपने साथ, अपने पास रखब। ई आपसे वचन है हमार। हमें पता है एका तू अपने पास बहुत अच्छे से संभारी के रखबो। वही नाते हम कहन कि जाए तो बाटे परदेस, अब हम परदेस एका लइके जाए नाहीं सकित है, वहाँ चोरी वोरी होइ सकत है। यही नाते हम कहन अपने मेहरारू के हाथे में पहिराए देई, हमार मेहरारू हमेशा अपने हाथे में पहिरे रही। यही नाते हम ई जिम्मेदारी तुम्हें सौंप के जाइत है, हमार मेहरारू बाकायदा बखूबी ई जिम्मेदारी निभाई लेई। ई नाते तुम्हें हम दई के जाइत है। और आपन भी ध्यान रखियो और ई कंगनवो के ध्यान रखियो और खाए पिए के भी ध्यान रखियो। और जब तू खुश रहबू, हम खुश रहब। बड़ा आए हो। ये दादा रे दादा, ये बुढ़वा, देखत है रे, ये कंगनवा तो हेरा जात रहा हमरे, लेकिन पाए नाई रहन। और ई कंगनवा ये करेन कुल के लगा है? हाँ हो, इहे कंगनवा तो हमार माई पहिनत रही, और जब हमार माई मरिस तो लागत है बड़की भौजी का दई दिहिस, और जब बड़की भौजी मरिन तो अपने बेटवा का सौंप के चली गइन। तो ये देखो, ये पतोहिया पहिरे बा। हाँ, यह हुआ कंगनवा हमरे माई वाला। तोहार माई भतार काटो मरी गई, धस गई, उछिन्न गाड़ा, उछिन्न होई गई, चली गई, लेकिन हम नाई कौनो चीज दई के गई। हाँ, कुछ नाई हम दई के गई। अतनी हम खराब रहन, उनका छोट पतोह रहन, हम तो आधा हिस्सा दे सकत रही ई कंगनवा में, एक एक ठो दे देती, लेकिन नाई दिहिन। ई बड़की का हरदम मानत रही, हमें तनका नाई मानत जानत रही। जौने रहा तौने उठाए उठाए वही उछिन्न कहा वही के दिया है। हमें तो कुछ नाई दई के गई कि मर वराई गई, धसी गई, लेकिन नाई सोची कि लाओ, अति छटके पतोहिया के लाओ दई के चली जाई। ये कंगनवा रहा मांगत रहे, आज ही कंगनवा हमरे जाना दिखाई पड़ा, आज तक अंधेरे विलुप्त करे रहे, विलुप्त। अरे दहिजरा पूत हमें नाई दे सकत रहा, अपने मेहरिया जौन पहिराई दी, हमें दे सकत रहा, एकर हुंडी भारा कुल हम उठाए रहन, अपने चाची के दे दिए तो का एकर बन बिगड़ जात, लेकिन नाई दिहिस। अरे जाओ, अपन औलाद होते नहीं, दूसरे का औलाद कां की हुई। अरे नटुलऊ, तू ही हरामी रहे। जब एकर बाप महतारी जात रहिन गया जगन्नाथ, इहो का भेज देत रहा, इहो वहीं मर वराई गए हुअत। हाँ, कां का करे का तू रोक लिए रहो। आज ना रोके होते, तो ई हमरे सबके साथे ना रहत। हाँ, जब से ओकर महतारी बाप जाए के गया जगन्नाथ में मर गई, तब से ई हमरे सबके कांधे पे बोझ होई गया, बोझ। अरे भाई, हमें हमार कौन कसूर है? तू ही बताओ सुमित्रा, तू तो हमरे ऊपर हरदम नाराज होए लागत है। हम कौनो कुछ बिगाड़े है? नहीं बिगाड़े नहीं रहो, लेकिन तू ही तो कह रहा बाबू ना जा, ना जा बाबू, हमरे सबके लगे रहो। अरे मना कहत रहो ना, तो लोपन तोहार निकाल, वही निकाल ले, लेकिन हम का करी, मजबूर रहन। अब आज ये हमरे मूड़ी पे भार बन गया। चलो तब्बो एक हिसाब से अपन परदेस में भी राजत है, कमा कमाए हमरे सबका दियत लियत रहा, लेकिन बताओ कंगनवा नहीं दिए लिए के चाही, कंगनवा तो दिए लिए के चाहत रहा का हमरे सबका? ए सुमित्रा, तू नाराज ना हो, कहाँ ई कई दिन रही, अपन जात बाटे परदेस, हमरे सब कंगनवा दुल्हन से फुसलाई लिया जाई, ले लिया जाई। हाँ, और का, नाराज ना होए चाही तिनी तिनी बाती पे। अब आओ, आओ, यहाँ जल्दी से भेज दिया जाए बेटउआ का, गुस्साओ ना, सीधा बन जाओ, नहीं पतोहियो का लिया ले जाई सथवा। हाँ, सही कहा था तू, सीधा तो बनही पड़ी। अरे बाबू, अरे दुल्हन, तर तैयारी होई गा बेटउआ के जाए के? अरे चाची, हाँ, कुल होई गया तर तैयारी, कुल ये हईन जौन कुल कई धई के किनारे कई दिहिन, बस अब जाही ले है। अब हो अच्छे से अपन जायो, अपन रहो आराम से, चिंता फिकिर ना करो दुल्हन का, हमरे सब है ना, हमरे सब इनका बहुत ख्याल रखब, तू चिंता ना करो। हाँ चाचा, अब यह नहीं का चिंता तो रहबे करी। अरे बाबू, कौन चिंता है? मेहरी केतना चिंता ना लिया हमरे सबके रहत के। जान इतना ना लिया चाहिए चिंता। अरे कहूँ हमरे सबके कुछ नहीं लागत है, हमरो पतुआ हुए, नहीं सगी सही, कौनो बात नहीं है, भाई के तो हुए। चलो हमरो पतुआ हुए, हमरे सब देखभाल करा जाए, तो नहीं आज तक देखभाल करा जात रहा, तो ऐसे ये पतोहिया हुए, पतोहिया के ध्यान दिया जाए। बस तू अपन ध्यान रखियो, खाए पिए टेम से हर चीज बढ़िया, सूते बैठो आराम से, चेत से रहो भैया, बाहरे जात है अपन चेत से रहो नीक से। हाँ, हाँ, चाची, हम चेत से रहब। बस आप लोगन के ध्यान रखेव और अपने लोग के ध्यान रखेव। हे जी, सुनो, हमरे चाचा चाची का टेम से खाना पानी दे दिया करियो। केहू के ना अगुवारी, केहू बनाई तब दिया, जानियो। अपने जाए के खाना पानी बनाई के ओकरे बाद में इनके सबके आगे पहुँचाई दिया करियो। इनके सब बहुत नीक हैं, हमार बहुत ख्याल रखत रहिन, तो अब हमरे सबके बारी है, जानियो। अब तुहें अपन फर्ज से नाई पीछे रहे के है, अपन फर्ज पहिले निभायो। सास ससुर समान चाची चाचा हईन, अपन इनके ध्यान रखेव। खइका पानी से लइका, कपड़ा लत्ता से लइका, हर चीज करियो धरियो। कोनो शिकायत ना सुने के मिले, जानियो कि पतोहिया ई नाई करत, पतोहिया ऊ नाई करत। अपन ध्यान से करियो धरियो कुलिये बढ़िया से, और अपनो ध्यान रखियो खाए पिए के। ए जी, तू निश्चिंत होई के जाओ, कौनो शिकायत नाई मिली। जैसे तोहार चाची चाचा, तैसे हमार चाची चाचा। जानो, हम बढ़िया से ध्यान रखब, टेम टेम से खाना पानी कुल चीज दई दिया करब। और करत नाई रहन, देखत नाई रहो 20-25 रोज से, तो ऐसे जैसे तब करत रहन, तैसे अबहियो करब। तू चिंता ना करो, बस तू अपन ध्यान रखियो, बाहरवा जाते हो, ध्यान रखियो अपन। अच्छा जी, अब हमें चले के चाही, 8:20 पे है हमारा ट्रेनवा, नहीं कहूँ देर वेर हो जाए तो ट्रेनवा छूट जाई। और हमें 7:30-8 बजे तक वहाँ हम पहुँच जाए, टच हो जाए चाहे वो स्टेशन पे, नहीं सही में छूट जाई। तो अब हमें चले दो इजाजत, ये सब जने। नमस्ते चाची। खुश रहा बेटा, खुश रहा। नमस्ते चाचा। खुश रहा बेटा, खुश रहा। गोड़ धरी था जी। खुश रहा जी, खुश रहा। हमरे आंगनवा के शोभा बढ़इयो, हमरे आंगनवा के शोभा बढ़इयो, खुशी बरसइयो ए तुलसी मैया, खुशी बरसइयो। केहू पूछे तो जिंदगी हररिया, हरिया हो जिंदगिया बनइहो। ए तुलसी मैया खुशी बरसइयो, ए तुलसी मैया सुख बरसइयो। हमरे आंगनवा के शोभा बढ़इयो, खुशी बरसइयो, ए तुलसी मैया, खुशी बरसइयो, ए तुलसी मैया। खुशी तो तब्बे बरसिया घर में, जब ऊ कंगना निकाल के हम्मे देई। हाँ। ए बहुरिया, बहुरिया रे। जी चाची, का हुआ? ए दुलहिन, दुलहिन, हमरे घर के रीत हुए ना कि जो कुछ हुए, सोना चानी जेवर पात, तौन दइ दो बूढ़ा धइ लिहे। तो तोहार असला बूढ़ा तो है नहीं, तो नकला सही, मतलब हम चाची, हमही सही, दइ दो धइ ले कुल ये। अब तोहार आदमी है नहीं कि धइया उठइया, तो लाओ, हमें दइ दो, हम कुल धइ ले सेफ्टी से, नहीं चाची चोरी होइ जाई तो दिक्कत होइ जाई। चाची, तो वैसा हमरे पास तो कुछ है नहीं, जानत है हमार बियाह केतना हाली हाली में भा है, अनहु कुछ बनवा नाहीं पा रहे, अब छोट के मगा सूट भर पहिनाई दिए रहे, तो चाची हमरे पास कुछ नहीं है तुम्हें दिए भरे का है। अरे दुलहिन, ई का कहत है? हथवा में जौन मोट मोट कड़वा पहिरा है, ई का हुआ है? ई सोने के नाई हुआ है? अरे ई चाची, अरे ई हम तुम्हें कैसे दे सकित है? इहे देख देख तो अब हमें जिए के बाटे, 3-4 महीना काटे के बाटे। हाँ? ई का कहत है दुलहिन? मतलब ई है हमारे चाची कि ई हमार आदमी दीनी, हमार सास ससुर दिए रहे आशीर्वाद के तौर पे, तो हमें ई पहिरा दीनी हमेशा हमेशा के लिए। कहिनी अपने से अलग कब्बो ना करे, एक हरुआ डेली पहिरे रहे हो। महतारी बाप के हमरे निशानी हुए और उनके आशीर्वाद हुए। तो चाची, हम एका आपका नाई दे सकित है। अरे काहे नाई दे सकत हो भौजी? ऐसन कौन बात है भाई, हाँ, कि अपने सास ससुर का मिनहा करत है? अरे बहिनी, हम मिनहा नाई करित है, लेकिन ये हमें दई के गइनी, रोज डेली पहिने के बोलिनी कि हमरे महतारी बाप का आखिरी निशानी हो तो रोज डेली पहिरे रहियो, कहू के दिहियो ना, तो हम ये अम्मा के कैसे चाची के दे सकित है? हुआ फोन लगाए के आपन पूछ लियो, अगर दिए कहत हुआ तो हम दे दे निकाल के। लेकिन हमसे तो यह कह के गा है चाची कि केहू के निकाल के दिहियो ना, अपने से दूर ना करियो, हमेशा एकर ख्याल रखियो, हमेशा ध्यान रखियो। तही नाते चाची हम कैसे आपके दे सकित है, आपे बताओ। नहीं, नहीं दुलहिन, सही बात है, कौनो बात नहीं है। जब बेटवा मना करी सी तो रहे दिया, ना दिया, कौनो बात नहीं है। या बहिनी, बहिनी रिया, कैसे निकारी हम ई कंगनवा? हमरा कुछ समझ में नहीं आवत है। ऐसे तो सीधी अंगुरी से ही दिए वाली नहीं है, अंगुरिया हमें टेढ़ करे परी, टेढ़। मम्मी तो ठीक कहत है, बिना टेढ़ के ई कंगन निकर जाई तो ई ना हो सकत है। कुछ भी हो जाए, कौनो भी कीमत पे हमें उ कंगन तो चाहे के रही। हम बुढ़िया से अपने मांगत रहन, बुढ़िया बतार काटी में दीस नाई रहा। हमरे जेठनिया के दे के चली गई रही ना, तो जेठनिया से नाई वसूल पाए ना सही, उनके पतैया से अबकी हम वसूल गए रहब। हाँ, अब तो हइयो ना है जो इन्हें आज बचाई आई। सीध कायदे से ना दे दी हमें ये कंगन ना, तो ये नहीं का जानी है बहिनी। ऐसे नाई दिहैं अम्मा, तू चिंता ना करो, हमरे सब निकाल के रहा जाई इनसे कंगनवा। हाँ। हमें चाची का मना करत अच्छा नाई लागत रहा, हम दे देतन, लेकिन हम वचन में बनी हन इनसे, हम इन्हें वचन दिए हन कि आखिरी सांस तक ई कंगन के हम ध्यान रखब, तो हम अपने वचन से नाई मुकर सकित है। हमें पता बाटे कि चाची ऐसे लालच के नाते मांगत हिन, और कौनो बात नाई है धरे उठावे के। वो सोचत हिन ई कंगनवा हमें दे दिए, तो ऐसे नाई हो सकत है। उनके आखिरी महतारी बाप का ही निशानी हुआ है, आशीर्वाद हुआ, तो हम उन्हें कैसे चाची के दे सकित है? चाची हमें माफ कर दो, हम ई कंगन तुहें नाई दे सकित है, नाई दे सकित है तुहें ई कंगन। लाओ हाली हाली बहार माज ले आई, ओकरे बाद में जाए के खाना पानी दे दिए, हाली से हो जाए। आहा, नीचे से ऊपर तक लइके हूर ही हूर। कितनी सुंदर हमार भौजाई ही दादा। मना कहत है कि खाई आई करजवा में भर के। कहत रहन अम्मा से कि हमार बियाह कराए दे, ऐसे कराए दे, लेकिन नाई मानिस। हाँ, हमरे भैया के कराए दीस, हमरे बड़के दादा के बेटवा से। हाँ, नहीं के हमार कराए होती तो आज हम ई हूर के राजा रहतन। वैसा भी का फायदा है ऐसन बियाह के? मर्द तो वहर चला गए, मेहरारू बची अकेल, और ओकरे साथे हम तो ऐसे हूँ मुँह मार सकित है। हाँ, हमार तो बहुत अच्छा चांस है, बहुत। अरे क्या हुआ जी? क्या हुआ? हमें पकड़े है पिछवा से, क्या हुआ है? अरे ई का देवर भैया, ई का हमें तो पिछवा से पकड़े रहे हो, तू ही रहे जो हमें पकड़े रहे हो। और क्या रहे भौजी, हम ही रहन। हाँ, हम कहन भैया तो हैं नहीं कुछ पकड़े पकड़ाए वाले, तो हम कहन ला हम ही पकड़ ले आई। कौनो भैया हम कौनो बाटा थोड़ी ना है, आखिर वही तो नहीं के तो भाई, जितना तोहरे पर उनके अधिकार है उतने अधिकार हमरा है। अरे भैया, तनी लाज शरम रखो, ई तू का कहत है? जितना अधिकार उनका है, ततना अधिकार तहार है। कौन अधिकार, काहे का अधिकार है? ऐसा ना बोला भैया, ई कुल गलत बात है, जाने? भौजी, चाहे फायदा सोचो चाहे घाटा सोचो, बस तू हमें पसंद हो और जौन हम कहे तौन तुहें करे के परी, बस बताई देत है, तब तू खुश रहबो, नाहीं तो यह घर में तू खुश नाहीं रह पाइबो। ई कौन बात बा भैया कि हम खुश नाहीं रह पाई? मने हमार पति छोड़ के गइन आप लोग के सेवा सत्कार करे के, आपके बाप महतारी के, घर परिवार देखे भी भाले के कुल कहे में छोड़ के गइन आप सबके नाते, और आप सब कहते हमें खुश नाहीं रहे दिया बा। ई काहे कहते हो भैया, ऐसन काहे बोलत हो? जाए दा भाई, हम फोन लगाए के उनके लगे कह देबे कि तोहार भैया हमरे साथे ऐसे ऐसे करत है। जाए तो फोन लगाए दीता। अरे भौजी, तू चार रोज के है, भैया तोरे ऊपर विश्वास नाहीं करिए। कहिए, "अरे देवर रहा, मजाक कर दिया वही, का ओकर बात लइके पकड़े आई हो?" तोरे पर तनिक सा विश्वास नाहीं करिए, जानी? ई से कही त, जौन हम कही त तौन बात मानो, बस। हे भौजी, चली कमरवा में। भैया बस, बस भैया बस, बहुत होइ गए अब। अब हमरे सीधापन का फायदा ना उठाए भैया, बताए देत है। अब हम बर्दाश्त नाहीं करब तुहैं, हाँ। हमें छुए ना, हमें छुए के कोशिश करे भर ना भैया, बताए देत है। ना हमसे बुरा केहू होई नहीं। हाँ, हम नीक के नीक हन, खराब के खराब हन। हमार तो फायदा उठावे के कोशिश किए हो ना। तू अपने महतारी समान भौजाई के ऊपर इतना बड़ा अत्याचार कर, तुम्हें शर्म ना आया? शर्म ना आया तुम्हें? हम जाइत है यही लागे चाची चाचा से सारा बात बतावे कि तू हमरे साथे कितना गलत गलत घिनौनापन करे जात रहे हो। जाइत बाटी लागे काय? अम्मा, बाबूजी, ए अम्मा, अम्मा। ये हमार भैया, भैया, का होइगा तुहैं? का होइगा भैया? अम्मा, ए बाबूजी, अम्मा हो, हे आओ जल्दी से, अम्मा। अम्मा देखो, देखो भैया का का दशा कइ दीन भाभी, देखो अम्मा। का रे बाबू, का होइगा तोका? कैसे गिर पड़े? बाबू रे, का होइगा? अरे अम्मा, हमरे बहुत जोर के भूख लाग रहा। भाभी बहारत रही, हम आयन कहने, "भाभी, हमें खाना दे दो, खाई ले।" बस हमें ढकेल दी रे अम्मा, हमार मुड़िया फूट गए। अम्मा, ये बहुत पिरात है, बहुत पिरात है अम्मा। या दुल्हन, ऐसा करे चाही तू, हैं? मैं खाना खा मांगे मेरे बेटवा के ढकेल देबो तू, हैं? ऐसा होता इंडिया पता है, यही नाते बेटवा छोड़ के कहा हमारे सबके लगा कि तू हमारे सबके साथ ऐसे ऐसे करो, हैं? हमारे बेटवा मारे तो ढकेल दे, मूड़ फूटी गए, हैं? हाँ दुल्हन, ई उम्मीद नाहीं रहा तोहसे। मने हमार बेटवा कुछ तो और दूसर मांगे नाहीं रहा, खनवे मांगे रहा, और मारियो ओका तू ढकेल दिहू, आय? अबे और कहूँ लाग गए हुआ तब का हुआ दुल्हन? बताओ, मारियो का ढकेल का मुड़वे फोड़ दिहू। चाचा, चाचा, ई सच नाहीं है, चाचा। का सच है? लगाई, लगाई विक्रम ओक लगा फोन। बताई तोहार कुल करा दसा कि हमरा बेटा के साथे तू का का की है यू? ऐसे तुम्हें करे के चाही दुल्हन? ऐसे करे के चाही? अब सबके सीधापन का फायदा उठावत है दुल्हन। इतना सीधा परिवार कबो पलतू नहीं। हाँ। ओ तो है विक्रम है सह पाई, हमरा सब नहीं सह पाई दुल्हन। जस मियर है ना भगवाने जानत रहे, हम तो जानत रहन बड़ी नीक आई। ई नाते हम बेटवा से कहे रहन, "छोड़ जा बाबू, एक आध महीना खाती, 2 महीना खाती हमरे सबके साथे रही, अपन हमरे सबके नीक लागी, जियरा महान लागी।" और ये देखो, ई तो हमरे सबके ऊपर अत्याचार करे लागी दुल्हन, तू तो अत्याचार करे लागी। जा दादा, ऐसे दुल्हन हम कबो देखे नाहीं रहन जिंदगी में। जस तुम दिन दिखाई दियो आज हमें दादा, हम तो सोचा रहन मनबू जनबू हमरे सबके, मनबू महाबू, हमरे बेटवा के आपन देवर समझबो। हाँ, लेकिन कहा नाहीं है, आज पराया और आन दिखाई दियो तू आँखी से। आज जान गयन कि पराया पराया रही, आन आने रही, आपन आपन रही। चाची तो नाहीं जानत हो। हम खाना मांगे नाहीं ढकेलन चाची, हमार कोनो गलती नाहीं बाटे। ये हमरे साथे गलत गलत व्यवहार करत रहीन। यही नाते हम चाची अन्ने ढकेल दे, नाहीं, नाहीं ढकेलते हम। बल्कि पहले हम समझाए हन, तब ढकेले हन चाची। ये हमें छुअत रहीन। हमार हाथ पकड़त रहीन। यही नाते हम ढकेले हन। अरे तो का भा दादा, छोट देवर रहा, मजाक मस्ती करे हुई, त तू मार डलबू? बताओ, छोटे तो रहा, बड़ा तो रहा नहीं तो से कि जेठ रहा छुई छुरी गए। अरे छोट रहा, हथवा पकड़ ली तो का भा पकड़ ली? अरे का कहियो करे नहीं मेहरारू हुई, हाथ नहीं पकड़ी। अरे ऐसा सोचे चाहे, चलो छोट देवर हुआ, मजाक मस्ती करत है, करे दियो वहीं किनारे, अपन शांत रहती, कौन जरूरी आकर ढकेले का है? आए हमसे कह देती हूँ, एका ढकेल दियो हमरे बेटवा का, मूड़ फूटी का है। बताओ, का में अइबू, कुछ हमरे बेटवा का होई जाई तो, का में होइबू? अब बाबू उठ, उठ, चल कमरवा में चल, तनी आराम कर ले। चल, चल, बोल हम पट्टी कइ देई तोर, चल उठ, उठ। अम्मा। अम्मा, चलो, चलो, आइंदा हम भौजी से खाना पानी नाहीं माँगब कबो, कान पकड़ी था। अब जौन हमें माँगे के रही, तोहरे दोनों जनी से माँगब, चाहे कि तो अपने बहिन से, कि तो अपने महतारी से। हाँ, सही कहते हो, आपन आपने हुआ था, आन आन हुआ था, तो वैसे जानो, हमार सगी भौजी होती तो हमरे साथ ऐसा ना करती। चलो अम्मा, चलो। बाबू रे, तू ठीक है? हाँ पापा, हम ठीक है, लेकिन उनसे हम आपन बदलवा लइके रहब। हमें केउ ना रोकी, केउ ना। हाँ, जतना हमें चोट पहुँचाई ना, वसे कई ज्यादा उन्हें हम चोट पहुँचाई के रहब। हाँ, भले से हमार भौजी हुआई। गुस्सा तो हमरो ओकरे ऊपर बहुत लागत है, लेकिन का करी, पर जात है भाई का पतुआ हो, नाहीं तो अन्ना ऐसन बतौते, अन्ना ऐसन बतौते कि जिंदगी भर याद रखती। तोहरे से कुछ ना कह पइबो, कुछ ना। हाँ, हमरे भाई के कैसे कैसे ओकर जरूरत पड़ा, हमरे भाई के ढकेले लेके आई। हमार बस नाहीं चलत, नाहीं झोंटा उखाड़ के वन्हे हम मरतेन। हाँ, ए लागे उन्हें हम मारी डलतेन। मने हम कंगन मांगते रह गए, हमार मुँह खियाए गए, लेकिन वो भतार काटी पसीजे से नाई, कंगन आखिर निकाल के नाई दीस हाथे में की। अरे अम्मा, तो जे नाई दियत है ना, ओसे छीन लिया जात है। उ तो कबो सीखी ना जिंदगी में। हाँ, सिर्फ लड़े बाजे के सीखियो, छीने के सीखियो नाई। छीने के सीखे होती तो आज तोहरे हाथ में कंगन रहा, तोहरे हाथ में। अरे बहिनी, हमही कह रहन फुसलाए ले, लेकिन वो फुसले के नाव नाई लेत ही। बहिनी पढ़ी लिखी समझदार है, जानत है कि इनका सब फुसलावत हैं। नाई देई बहिनी, नाई देई, चाहे कितनो कोशिश कर लियो, नाई देई। काहे नाई दी हैं? कैसे नाई दी हैं? हमरे महतारी के पसंद है तो उन्हें दिया पड़ी, या तो कंगना दिया या तो फिर आपन जान। वो कैसे बाबू? जौन हम कही तो तौन तोहरे सब करब बस। हे पापा, सुताओ, सुताओ, यहीं सुताओ। अरे बाबू, डर लागत है, कहूँ जाग ना जाए। अरे नाई जागी पापा, हम एका नींद का दवाई दिए हन भरपूर, तीन चार ठो मिलाई के चाय में दिए हन, उ नाई जागी। लटाओ, लटाओ। ए सुमित्रा, सुमित्रा हो, निकाल लिया, निकाल लिया हथवा के कंगनवा। इधर निकरते ना है दहिजरक, हैं? कितना टाइट बाटे दादा। अम्मा, और जोर लगा, और जोर लगा, कस के, कस के निकरवा त निकरी। ये दादा, कितना जोर लगाई, पूरा दहिया जंगरा लगाई ही, नाहीं निकरत बाटे। अब का होई हो सुमित्रा, सोचे रहन कि अपन नींद का दवाई खवाई कर और निकाल लिया जाई निदिया में अपन कंगनवा, ओकरे बाद में कह दिया जाई कि हमरे सब का जानी, चोर वोर आए हुए, चोराए के लेके चला गए हुए निकाल के, लेकिन अब तो निकरते ना यह कंगनवा, अब का हुई? अब का होई का? आरी लइके काटक परी हथवा, काटक परी। अरे सुमित्रा, ई का कहत है? आरी लइके हथवा कटबा त का मरी नाई जाई कि जिंदी रही? मरी जाई त नीके रही। जौन बेटवा कुल कमाए कमाए लाई तौन कुल हमही के देई, अपने चाचिए के, अपने चाचे के, दूसरा के हम नाई देई। आया भतार काटे जब से आई तब से राज राजत अहिन। यही दिन रात कत्ती वका हमरे पाले रहन, अइहाँ आवते भतार काटे वका छीन लीन हमरे सबसे। हाँ, जतना कुल धरे उठाए रही कुल अब इनही को देई, ने मालकिन बनाए देई, मालकिन पुरखिन, और हमरे सब कुछ नाई रह जावा देई। नान भर के रहा, इतना बड़ा पाल पोस के हमरे से बड़ा करेन, जब से एकर महतारी बाप मरा रहीन, और हमरे सबके कोनो नावे नतीजा नाई है। ऊपर से जौन धरे उठावे के तौन कुल एन्हे दइ के जात है। देखा तो मोट मोट कंगन पकड़ाए दीनी, तो एन्हे हम कंगनवा निकाल लिया था, एन्हे देई था मार, और मार के देई था गाड़, और गाड़ के हमरे सब से झूठ बोले दिया जाई। ओकरे बाद में और अड़ुआ रह जाई, फिर उनका कहाँ बियाह होई जाई, विधवा होई जाई, दहिजरक पूत, और फिर जौन कमाई तौन कुल हमरे हिन का होई। अरे वाह सुमित्रा वाह, का दिमाग है तोहरे पास, वैसे सही कहत है। हाँ, घर बस जाए तो आपन देखे भाले लागी, अपन लड़का, अपन बच्चा, अपन मेहरारू। जैसे हम तोहरे सबके देखे भाले लागे, अपने महतारी बाप का भुलाए गए, तैसे उहो, जौन हमरे भैया का बेटउआ बाटे, हाँ, वो ऐसे अपने मेहरारू के, अपने लड़का बच्चा के देखे लागे, ई लागे ऐसे। तो यही हमरे सब जरिए ना काट दिया, एका मार डाला जाई, ओकरे बाद में कह दिया जाई, कहूँ भाग गई, हमरे सब का जानी। ओकरा ने रास्ता से हटाई के और हमरे सब राज्य रचा जाई ओकरे कमाई पे। सब में कौनो गलत नाई है, आखिर ना हम ही कमाइत है, ना पापा ही कुछ कमात है। अब जौन कमात है तौन हुए बड़के भैये कमात हैं, और उन्हीं कमाई पे हमरे सब टिका है। और जब से भौजी आई तब से कमाई उमाई कुल हड़प लेत जात बाटी, तो हम तो कहित है ना हटाई देबो तबे ठीक पड़ी। और वैसे भी उन्हीं के झोली में हर खुशी नाई हम शोभा दिया था। सही कहते हो भैया, हड़प तो लेता ही भतार काटी, और ते मोट मोट कंगन छकाई ली, हमरे महतारी क हक छीन लीस। हाँ, से रहा तो एक दिन कुल छीन लेई, कुल धन प्रॉपर्टी सब कुछ ले लेई, और ऐसा हम जिंदगी भर कुंवरिये बैठक परी यही घर में। हाँ, रड़ुए मर जाए परी। अरे हमार नटुल्ला बहिनी, हमरे सबके हुआ तो चिंता ना करो, ऐसा हमरे दोनों परनिया हो ही नहीं दिया जाई। अब देर ना लगाओ सब है जाने। ए नटुल्ली बहिनी, जा, जा अरिया लइके आओ हाली से। हाँ, मरु जा भाई लाई था। कस के पकड़े हथवा गोड़वा। ए, तू थामे रहे हो, कस के पकड़े रहे हो। काटे जाता हथवा एकर। छोड़ो मैं, छोड़ो। कंगना। निकल गए, निकल गए, कंगनवा निकल गए। कर तो गइबे करा, ऊपर से मरी गए। ससरा तो नहीं चलत है। नहीं, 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 ससरा नहीं चलत है, मर गए, मर गए, मर गए। चक्का हथवा काटे मरी गए, अबे तो दूसरका बकिए बाटे। लाओ हाली से उहो काट के निकाल आई कंगना, ओकरे बाद में इन्हें हमरे सब ठिकाने पर लगाई दिया जाए। आखिर हमरे सबका मिशन कामयाब है के कामयाब। अरे यार, हम्मे झापड़ मारे वाली, आ झापड़ के बदला अपन जान दई के चुकाई, जान दई का। दोस्तों, अगला भाग देखना होगा तो कमेंट करके जरूर बताइएगा।